हो देखा लेहाल, पता नाहीं कहाँ रह गा। वही वाली कहावत है कि गांगू गए हेंगा मांगे त पूरा आषाढ़ बिताए तब आए हैं। आवे देव, अब्बे बताइत है, नहीं न कहीं न केरक पाता ले आए। अरे आ जाओ, आ जाओ, इतना जल्दी का करे का आ जाओ? होली वोली होइ जात तब दुइ चार रोज बाद आवते, नहीं कोई ससुराल चला जाते, आइस खाए आवते संझा। अरे यार ढेला भाई, गुस्साओ ना यार, एक तो पूरा गांव भर में कहूँ केरक पाता मिलता ही ना है, छल्लन हिया रहा, डलवारा छटक के गएन, ई तो का टाइम पर छटक गएन, ने मारे होत गोड़ हाथ मार सब टूट गए होत। हाँ, हाँ, जानित है तू बहुत बड़ा तीर मार दिया है, जग तो जीत ली हो। अरे यार ढलई भाई, गुस्साओ ना यार, उ बात छोड़ो, ई बताओ केरक पाता ये होली में का करे मंगाया हो? अरे कथा वथा सुनबे हो का? हाँ, तोरे की रह जाबो तू भकचोंधर के भकचोंधर, चाहे जतना समझाओ, लेकिन तोहरे बुद्धि में ना घुसे। अरे ससुरऊ नहीं के होली है, अगर ऐसे रंग डाल देबो तो तुरंत छूट जाए, और जो केरा के पाता के रस मिला देबो तब 6 महीना तक छोड़ावत छोड़ावत मर जाए, रंग ना छूटी। तब लाओ यहका काटा जाए और रंग यहका मिलाए के हिम घोरा जाए। हाँ, हाँ, लो, लो, मिलाओ। लो। हाँ, तै गार चिनगिया हम मिलाई। लो, या गरा कस का, हम मिली बढ़िया रंग, होली वाला। ओहो, होइगा बे, होइगा, बहुत होइगा। अब तो ई जौन रंग बना कि कोई छूटी न बा, रहे दो, रहे दो, बहाव बताई। अब चलो भैया, माल होइगा तैयार। बहुत गाढ़ा बना यार ढलई भाई। लेकिन यार, ए, चिनगे? हाँ? अरे यार, अबहिन किशोरिया नाहीं देखाई परा, बताओ, 10 बजे वाली ही यार। हाँ, टाइम तो बहुत होइगा, तो चलो हेरा जाए अपना, और का? अबे हेरा कहाँ जाए, अपने घरे पिलियान होई यार। तब? तब चलो ओकरे घरे, और तब का यार? तब उठाओ बाल्टी। चलो। अरे भंग का रंग जमा हो चकाचक। वाह, वाह। फिर लो रंग लगाए। ओहो। और ऐसा झटका लगे जिया पे वाह, वाह, कि काका। पुनर्जन्म हो जाए। वाह, वाह, काका, क्या गाना तुमने गा दिया भाई। अरे गाना छोड़ो, लाओ भांग दो थोड़ा सा, गिलास धरो, झल्लो बढ़िया। अरे, देते हैं मेरे काका जानी। अरे जल्दी दो पट से। ए कल्लू, हाँ? जल्दी लाओ। दे रहे हैं मेरे जानी। जानी जानी पिला दे भंगिया। ओहो। और इस जग से गिलास में डाल के, और होली में फिर करेंगे मस्ती, लग रंगेंगे रंग गुलाल से। वाह, वाह, लाओ वाह। जानी जल्दी लाओ। वाह काका वाह। कल्लू, और लाओ, बिल्कुल बेचैनी है, थोड़ा मजा कम आवा भाई। एक चीज है काका, हैं? जब से हमने तुम्हारा साथ पकड़ा, हाँ। तब से होली में आनंद ही आनंद, आनंद ही आनंद। लगा रहबो चेला तो पइबे करबो मजा। हाँ, चले गए। ओहो, आहा, जय शिव शंभू, जय शिव शंभू। भोलेनाथ बाबा की जय। वाह कल्लू, मजा आएगा भाई। जियो बेटा, जियो। काका। जुग जुग जियो, भांग पियो। हाँ, काका। काका, ये चीज है। हैं? होली में कहीं जाना नहीं, कहीं आना नहीं। हाँ। इधर ही दुआरे पे बैठ जाना और भांग पीसते रहना, पीने का रहना। जौन मजा भांग में है, वो झूठे हुड़दंग में। हमें कहें चलो ढोल बजाओ। बहुत। और ढोल बजाई कि भांग पी, बताओ। ढोल बजाऊं, कोई मोई मतलबे नहीं है। चला एक को के जीजा के साली के दुनियादारी गाली गलौज देत है, ओमे चला लफड़ा हो जात है। यही तो कल्लू। हाँ। बहुत टेंशन होइगा भाई। हाँ, का भा काका? जीव बहुत परेशान। का जाए वाए वाले हो काका का? अरे बात सोच के ऐसे यार, आय? बात ऐसे दिमाग में आए गेलो, सारा नशे उतरा जाए। अरे नहीं नहीं काका, बताओ का बात है भाई, कोई समस्या हमारे लायक हो तो अरे वो भी भाई बताना। देखो, सोचे थे गांधी जी भी चला गए, हाँ। नेहरू चिचा भी चला गए। हाँ, वो तो जा चुके। अब हमार भी उम्र देखो धीरे धीरे होती। हाँ, हाँ। एक दिन चले जावे। फिर 4-6 साल में। देश के का होई कल्लू, ये देश के का होई? हाँ, हाँ, सही कह रहे हो काका। ए, सही का कही थे बे। हाँ। अरे देश में गरीबी छा जाई, भुखमरी आ जाई, भुखमरी भाई। ना, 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 ना। कदापि नहीं। कदापि नहीं? ऐसा नहीं होगा। काहे कल्लू, तू कौनो अंबानी हो ससुर हो, जौन अतना पैसा है कि सबका खवाए पियाए लेबो, हैं? बताओ। अंबानी, देखो, काका, ऐसा है, हाँ। हमारा और अंबानी का लेवल बराबर है। हैं? एकदम सेम लेवल पे। बराबर कैसे है बे, ज्यादा चढ़ गए? नहीं, नहीं, चढ़ा नहीं है, मेरे को वैसे नशा आ गया, बात अलग है। देखो, हाँ। अंबानी अपने लौंडे का शादी किया, हाँ। हमको नहीं बुलाया। सही है। हम अपने लौंडे का शादी करेंगे तो अंबानी को नहीं बुलाएंगे। हाँ। लेवल बराबर हुआ कि नहीं हुआ? बहुत सही कल्लू, तू हमार चेला हो। समझ गेन भाई, समझ गेन भाई। बस थोड़ा और घोलो, थोड़ा और घोलो। हाँ, ला एक पैग और लगा दो। ये जा शंभुआ, चला दो होली में। हाँ, लाओ कल्लू, लाओ, लाओ। अरे, कल्लू, अरे, सोवत हो? हैं? हैं, किशोर जी, कहाँ चली सवारी? अरे। कहाँ जात हो, हैं? अरे बप्पा, जाइत है होली खेले गाँव, लड़किया बलाए नहीं, अबहीं तक पढ़ते रहेन। अब चली होली खेल ली। ससुरऊ होली खेल ली, लाखों रुपया फूंक दीन तोरे खत्ती स्कूल में, हाँ? और तोहार 2 दिन बाद इम्तिहान है, तू होली खेलबो? चल अंदर घर में चलो, होली खेलो यही। अरे साल भर का त्योहार है यार, तब खेले। हैं? अरे आज जाए दो, कहूँ रोजे पढ़ित है, आज ना पढ़बे तब का होइ जाई? देखो, आज ना पढ़बो तो फेल हो जाबो। और तुम्हें गाँव में हुड़दंग करे नहीं जाए के, कोई दारू पिए, कोई भांग पिए, कुछ नहीं जाबो, कपड़ा फराक चलाएबो, ये सब कुछ ना हो। जाओ, तू पढ़े लिखे वाला लड़का हो बेटा, तू अंदर पढ़ो लिखो। लाव धर। तू ना समझत हो। ये बर्बाद होइगा। कल्लू, हमें खबर दीन करो, इनके तो गोड़ तुर देबे रिया ने तो। गई पहले एक लौंडा के साथे बीड़ी पिएला। अरे कहाँ के किशोरिया? अरे, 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 कल्लू, उठाओ, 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 अरे। अब अपना भांग पिए परा है, अब हमें रुआकत है, इतना जुगाड़ लगाए रहन, हमें कहाँ जाए के रहा, इतना जरूरी रहा। तेरे की फोन आवत है। अरे, हेलो। हाँ बाबू। हाँ। अब देखो, हम तुम्हें खत्ते वैसे बिना केहू से रंग लगवाए बैठी, और तू अभी तक आयो नहीं। अरे नहीं, नहीं, जान आई थे, बस 2 मिनट का मौका दियो, हम आई थे, कपड़ा तैयार है, एकदम रेडी पहिरे हन, आई थे, बस 10 मिनट या 5 मिनट, बहुत ज्यादा से ज्यादा। देखो बाबू, अगर हमसे पहले तुम्हें केहू रंग लगाए दिया, तो हमार तोहार फिर हमेशा के लिए कट्टी होइ जाई, जाने रहे। अरे ना, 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 बस हम आई थे, बस खाली 10 मिनट का मौका दियो। काहे होली है ना आज, अब आई थे, नहीं तो कोई ना कोई रंग लगाई दी, लुके छुपाए कोनो मेर आई थे। ठीक है बाबू, आओ, हम तोहार तैयार होइके हम इंतजार करी थे। हाँ, तोहार जानू सोना तनिक पुप्पी दे दो हमने। अच्छा, मुआ, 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 मुआ। आओ बाबू, आओ, हाली आओ। अब बताओ का करे, ई बप्पा वहलंग बैठा है और हम हियाँ बैठा हन। अब देखे कहाँ बात है। ए किशोरी लाल। ए किशोरी लाल। अरे बहरे निकरा, बहरे, अंदर का पिलियान हो? आज होली है यार। हाँ। यार की है यारी निभानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा। अरे काका उधर जा। अरे रुको, कौन है? हैं? का है हो? हैं? का है? बोलो, का है हो? हैं? का है? अरे यार, कटुआ बहुत बुरा नशा न यार, का नशा न तो कोई जान ले लेबो। अरे कहते किशोरी लाल का बहरे निकालो, होली है। ओ किशोरी लाल, आओ बाबू। यार बहरे। रुको, का कहा तो काम बताओ। अरे काम का है, आज होली है, तुम्हें नहीं पता है, चली थे होली खेला जाए। हाँ। ऐसा है, हैं? तोरे लंठन के साथे हमार लड़का न जाई। इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ाए थे, लाख रुपया फीस दी थे साल के। हटो, दुआरे से भागो, चलो। तोरे लंठन का बीड़ी सिखावा ले। नहीं हो। अरे होली है भाई, ना तो मैं हाथ लगाई दे, लगाई दे। अरे, हमरे रंग लगावत हन, तोहार भौजाई होई का? अरे यार, बुरा ना मानो। अरे होली है। एक साले को भांग पिलाने। अरे, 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 कल्लू, लंठन के साथे बदतमीजी ना कीन। देखो, गोराव किशोरी लाल का। ऐसा है, निकल जाओ यहाँ से ढलई और दोबारा दिखाई ना पड़ो दुआरे की तरफ, नहीं हाथ गोड़ तोड़ देबे। होली है, छोड़ देते, जाओ भागो। उठाओ बे, बताई मामला। शरीफ लड़का है, तोरे यार गुंडई थोड़े करत है। कल्लू ढोल ला यार, मूडे खराब होइगा, अब उतर जाई। और समझे में नहीं आवत, गांव साला बहुत खराब है। गांव ना, अब गांव के आदमी खराब है। अब के छोड़ के भाई दिल्ली में प्लाट लेबे। अबकी चलो दिल्ली में चला जाए। वही हम तो। और पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी। अरे पिलाओ कि झूठे वैसे। आवो, आवो, रुको, रुको, बताए। छोड़ब ना उन्हें किशोरी लाल के बिना रंग लगाए, छोड़ब ना। लेकिन एके ककवा क हरामीपंती देखो, नसान है, कहत है मारब गोड़ हाथ टूट जाए। बताओ, त्योहार मा कोई एमेर बात करत है? बताओ, दुआरे से भगाए देस यार। अरे छोड़ो, बताए, जुगाड़ कौनो लगावो और किशोरी लाल के रंग लगावो, तब भाई पता लागे। तब कवन जुगाड़ लगावा जाए? अब जुगाड़ सुनो, हम बताइत है। तो हियाँ रुको, हम आइत है। हाँ, ठीक, ठीक। बढ़िया बताओ यार गुरु। चंगे। हाँ। आओ। अरे हाँ, बढ़िया। आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। हाँ, लगाओ। आओ, लगाओ। लगाओ, आज तो सार के जौन रंग लगाई कि उन्हें अगर ललगड़िया बांदर ना बनाए दिया तो हमरा नाव ढलाई ना। रुको, रुको, यहाँ से बताई मैं, बस, बस। कतना लुकान रहे हैं। आओ, बताइत है। आओ, आओ। हाँ, चलो। आओ, आओ, चुप्पे आयो, बताइत है। आओ। अरे आइत है, आइत है, बस जुगाड़े लगाए हैं, ये अलंग अलंग बप्पा बैठा है, जैसे निकलत तुरंत हम आइत है, जाने रहो, नहीं तो रंग लगाए दिए हैं बप्पा, आज हमारा इतना नसान है। ना, ना, आइत है, जानो बस 2 मिनट। होली है। होली है। होली है, होली है। चल अरे गया। भैया। ए, काहे रंग काहे लगाइस बे? अरे होली है किशोरी भैया, तो काहे नहीं है? होली है। दादा, अरे बाप, ई तो बांदर बनाए दिस बे। अरे, बुरा ना मानो, होली है किशोरी भैया, होली रहा तब लगाए। सबेरे से हेरी थे, तोरे बप्पा क लगे गए, कहीं ना हमार लड़का न जाए, हाँ। सीढ़ी लगाए, छत से आए नहीं। हाँ। अरे यार, जब हमें होली नहीं खेले के रहा, जब रुआ कहे तो कहे तू कहीं होली खेले, जब हमें खेले को तो होते ना। बे, होली नहीं खेले का? हाँ। बहुत गलत काम करे हो है। रंग तब लागी भाई। ए, अरे लगायो। अरे, ए। रंग तब लागी। भाई। ए। आओ, कच्चा भैया। अरे न लगा पैसा है। चलो, चलो, हमरे बप्पा क लगे बताए थे तुम्हें लोगन कहियो आओ। जब अरे बाबा। अरे बप्पा क लगे ना ले चलो यार, किशोरी लाल। आओ इधर। अरे दादा। आज छोड़ब नाई, हमरे लड़कन का रंग कैसे नहुआइन, और नहुआइन तो नहुआइन, हमरा ही रंग नहुआइन। रुका रह, बताइत है, मनबढ़ होई गा है इनके लड़का। ए रंग बरसे, ओ रंग बरसे, ए काका, बंद करो, बंद करो। गाओ, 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 तू नाचो। ओ रंग बरसे, मने तोहार लड़का। अरे चुप करो यार, चुप करो। मने तोहार लड़का इतना मनबढ़ होई जाए, हाँ? का भइगा लड़का, कौन दिक्कत है? मने हमरे लड़कन का रंग नहुआए दिहिस ही, और वह रोवत हैं कुल मिला बैठ के घरे। हैं? मने यह इतना मनबढ़ होई जाए कि रंग नहुआए दे, और वो तो सोच छोड़ो, मैं आपन रंग घोरे धरे रहे, वह रंग नहुआए दीनी मैं। अब बताओ देखो, मने। देखो गजोधर, ऐसा है, हम लोग तो सुबेरे से पिया गए, रातिन से चढ़ाए हैं। हाँ। कहाँ से माल लाए हो इतना ओरिजिनल? हैं? माल? अच्छा, ये अरे बताओ। हम नाहीं पिए हन, कहाँ गए किशोरिया? बाहर अरे सुनो। ए, किशोरिया, अरे बाहर आओ। हेलो, सुनो, सुनो। सुनो गजोधर, जब लौंडा बाहर ही नहीं गा हमार घर से, रंग कैसे भाई लगाई, ओका रोक दीन है, पढ़त है, ओका इम्तिहान है, आईएएस बने वाला हमारा लड़का, आईएएस, समझो? अरे पैसा ही कहा तो बाहर ना गवा, मने सुबेरे लैटरिन गवा रहा। हैं? लैटरिन गवा रहा सुबेरे, वहीं लैटरिन जातन तो कई कई कांड आवा है। अरे तो अब छोड़ो। रंग नहुआइस तो नहुआइस, हमार लड़कन कत्ती गुब्बारा ले आए रहन अपने लड़कन कत्ती। हाँ। वो गुब्बारा फोड़ दिस। अब बताओ हम बाजारी में कहाँ जाबे होली के दिन गुब्बारा होई, मारिन होई, चोट लाग गा, गुब्बारा आदमी फोड़ दी। हमहू का कोई मारे तो फोड़ देता है। और देखो भाई गजोधर, सुनो बात हमार, आदमी लैट्रिन जा रहा है तो रंग लगावे क्या जरूरत है? सही बात। नहीं, यही बता दो, जब होली खेले जब लगाओ, लैट्रिन जाए तो लैट्रिन ना करे दो, अरे रंग लगाओ। हम कहा लड़के, लड़के हुए का डांटत नहीं हो, यहाँ आयो है झगड़ा करे सुबेरे सुबेरे। अंकल, एक सेकंड। लो, थोड़ा सा माल पियो और भाई डांस करो, इसमें न बंटवा दो, क्या होता है, ऐसा है, बुरा न मानो, होली है आज, होली का भाई झगड़ा ना करो, काल तू से निपट लेबे। लाठी हमार घर मा धरी है। आज झगड़ा नहीं करना। हाँ, आज खाली बस जो है नाचो और रंग बरसे भीगे चुनर वाले। होली खेले ना जाए दे, ना घर में घुसिए दे, बांदर बनाए दिन हम। घर में? अरे कल्लू, कैसी गए? इन्हें तो भगा दिया ना। जब तुम दोनों को हम लोगों ने दुआरे से भगा दिया कुत्ते की तरह, तो घर में कैसे हिल गए बे? अरे होली के दिन। अरे वो कुल छोड़, होते हमरे लड़कन का रंग कैसे जबरदस्ती लगाए भाई, कैसे लगाए? बोल, बोल, मार दी मैंने। गजोधर, सुनो, सुनो। अरे सुनो गजोधर भाई, देखो, बहुत नीबर हो हमसे, तोरे कुछ नाहीं हमरे सामने। लड़का का हाथ कैसे लगायो? अब्बा मारब होली के दिन, होली के दिन खून का होली हो जाए, रंग छोड़ के। सही बात बता दी थे गजोधर का। अब तू दो जने बताओ, घर में का चोरावे घुसर गयो हमरे? हाँ। अरे हम का करे चोरावे घुसर गए, हम लोग तो रंग लगावे गए। रंग लगावे। हाँ, बटली लिहा भागा जाते हैं। अरे कल्लू, कल्लू पहले मारो। हाथ न लगायो, हाथ न लगायो, हाथ न लगायो। होली है, होली। अरे बुरा ना मानो, होली है कल्लू भैया, काहे मार मुंगर पर उतरा हो? देखो अंकल, हम बताते हैं तुमको। हाँ। देखो ऐसा है, वर्ष वर्ष का त्योहार होली आया है, हाँ, हाँ। तो ऐसा है, झगड़ा लड़ाई मत करो। और ऐसा है, थोड़ा एक ताल बजाओ, डांस हो जाए। हाँ, चलो छोड़ो भाई, देखो, बुरा न मानो, होली है, लेकिन हमरे लड़कन के का होई? का होई, गजोधर का, पूरा बात खत्म करो। हमार का होए? ऐसा है, सुनो, यही मा ढोल बजाई थे, नाचो, और फिर चलो गाँव मा होली खेला जाए। चलो गाँव में होली। चलो, बप्पा कहाँ रहे, बहुत मोल मा है यार। हाँ, चलो। अरे रंग बरसे भीगे चुनर वाले, रंग बरसे, हो रंग बरसे भीगे चुनर वाले, रंग बरसे। भीगे चुनर वाले। अरे तो हमरे रंग रंग को लगाई। आ जा, जा, जा। ए भैया, अरे कल्लू सुनो, पहले बात सुनो। क्या हुआ अंकल, क्या अरे सोने की थारी में जो न परोसा। परोसा। जो न परोसा। और जिम गोरी का यार बलम तरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। अरे कैसे बहुत समस्या में बाझ गए हैं, अब हम ना आए पइबे, चाहे जोन कहो। हाँ, कौन समस्या? अरे समस्या सुनबो तो का बताई। आवत रहन मिले कत्ती तुही कत्ती, डरवार कूदन रहा, गिरन तुरंते गोड़ टूट गया है हमार। अब हम ना आए पइबे, 2 महीना कम से कम हम मिले नाही ना आए सकित है। हाँ, चाहे छुट्टी के छुट्टा कइ लो, चाहे जवन कइ लो, अब हम ना आए पइबे तो ना आए पइबे। अब चाहे जो करो, अपना फोन बताई, भाई, कुछ बता दो।